अरे काका, पहिन ले का बुढ़ाई दाएं सिरजता, मरबे त लेने जाबे, सब यहीं रह जाए। हाँ, जैसे तू सिरजता ना, ऊपर वाला पहिन ले, नीचे के पता ही नाहीं बा। अरे ओका अपने अम्मा के देवे पहिने बिना। ठंडी बढ़त गया है, जल्दी से कौड़ा बाल ली। कंडो ना रखे हैं, एक दिन कहे रही ऊपरी कंडा रख दो। ओह। का सो बाबू, ई बतावा, ई जकिटिया यार, गंदी भया, ये पहिने रहत है, हमार नाक कटउबे का तू? अरे बेटवा, एमा कौन नाक कटत गया तो है? कतो हमका आवे जाए के थोड़ी है। अरे आवे जाए के ना है ना, चार छह आदमी आवत जात हन, तब तक बैठा रहत हन, वो तो देखिहैं कि फलाने के बपवा कौन जैकेट पहिने आए, कैसे गंधात रहत हरदम। अरे बेटवा, एक ही तो है रखी साफ ओफ। अरे बाबू, साफ के मारा गोली तो फाटी हुआ है यार। चल गे बेटवा, जानता बुढ़ापा उढ़ापा सब चल जाते, ऐसे कपड़ा रहा वैसे। जौन लाई के दिन रहे, ओका धई देहे बाटे। नाही, पतोहिए हुए रखे बा, कहीं धोए के रखे है बाबू। अरे तो एका तो कम से कम धोवाई सकत है। रोज रोज का कही, एक दिन कहे हमका 10 बात सुनाई, त हम बिना दोबारा कहबे ना करी। अब देखत तो आ, उनका कहे रहे ऊपरी चार ठो दे द्या, वो या चूरन चारन दे यहाँ, एमा तापब कतनी देर चले। का बताई हम बाबू, हमार जान ले दिमाग खराब होइ गया बस। अबहीं गाँव में का रहे बुधना काकी। हाँ, कुछ कहत रही का? अरे कहीं कि अपने बाबू के भैया कम से कम कपड़वा धोवाए देवा करा, देखी तो वही एक ही जैकेट पहिने बैठा रहत हन, गंधात एकदम परा रहत हन। अब तू कम से कम नहाए धोए लेवा करा, तनी मनई बनि जावा करा। अरे बेटवा, नहाई था जौन दिन घाम होत, अब का करी, ठंडी में नहाए कतो जाए तो है नहीं हमका। अरे यार, जाए के रहे तबई ना आए जरूरी कि नहाए, दूसरे तीसरे नहाए ले के चाही। नहाए के बाद बढ़िया जौन आटे तेल ओल लगाए के बढ़िया घामे बैठे के चाही। अरे बेटवा, जब तोरी खान हमहू जवान रहे तो रोज नहात रहे, ठीक है, सवेरे सवेरे। अबहीं उमरिया ढल गया है तो ठंडी लागत है। अच्छा लावा का चली पहले दे धोए। रह दे बेटवा, ना बात तू दुई बात सुनाए। ऐसे कैसे दुई बात सुनाई है? रुका त हम उनका बताई थे भाई। अरे घरे में आपस में किचाइन जिन किहा, जैसे चलता है वैसे चलाई दिया। एक बात ई बतावा हमका, आपे कपड़वा दिना भर में 15 दाँय धोवत हो तू, और बाबू कपड़वा काहे नहीं धोई जात? तो बाबू का धो लेना अपन। अच्छा, बाबू धोइहैं अब। और का, इतना कोहकट करे रहते न, छूटत नहीं बा हाथे लाए। अरे हाथे लाए ना छूटत, हम कहते बूढ़ बुजुर्ग हैं, कोहकट कई दे यहाँ तो का दिक्कत है? बढ़िया निरमा लगावा, तनिक ब्रश मार द्या। हाँ, ब्रश मार दी, कितना जांगर लागत हो, मने कत्तो का ना पता। जब उनका हम कही दूसरे तीसरे दिन उतार दे, हम धो दी, जब ना उतरे महीना महीना पहिने रहते तो पहिने रहे, ठीक बा? अब देखा तो हाँ, मुँह ज्यादा ही चलता है। ई बतावा, वह फटाकी जैकेट पहिने यहाँ, नयकई का होई गे उनके? नयकई धोए ओए के रखे ही हम। अच्छा, ओका तहिया के धाई दे चाहिए, कई दिन के ठंडी लागे, निपुरी नहीं जाए। हैं? जब कतो जाते हैं तो कौन पहिन के जाइए फिर? उहे पहिन के जाइए। अरे दूसर जैकेट लाई देब का? हाँ, इतना पैसा बाढ़े बा ना तो उनका चार ठी जैकेट है ठंडी में। आ तू का करत ही? तोहरे तबे दुई स्वेटर रहा ने, गऊ तो लिहू तब एक ही जैकेट तू हो। अरे तो का बा, हमरे बराबर ही हो नहीं करिए का? काहे नहीं कह सकते, महतारी बाप हन, काहे नहीं कह सकते भाई? काहे कह सकत हन, बैठ के तपते तापत हन, ठीक बा, का तो फूंक दइहे बर जाए। अब फूंक दइहे बर जाए, 72 मतलब साड़ी अपना जौन आ जराए जराए बैठी आ, ओका ना देखात है। हाँ, तो हमार साड़ी काम में आ जात, कथरी लाग जात, उनके कपड़ा लत्ता कोने काम में आए? तो मुँह कुछ ज्यादा ही चले लागा है। तोहरो चलत बा ज्यादा मुँह, अपन ना देखा, दूसरे बहुत देखा तो। हाँ, हाँ, काका, एक नंबर काम किया, बहुत बढ़िया काम किया। हमरो उमर तोहका लाग गया है। भाग, सुखनाथी, भाग। जान तो चली आए, ये ताप है। का बा काका, काहे ठेला था? ताए अगिए चोरा के थोड़ी अपने घर ले जात ही। चोरा के ले जाबू, जब तोरे खेत तनिक लकड़ी ले ले रहे, तो तोरे अम्मा बहुत पर पर आत रही हैं। तो हमार लकड़ी ले ले, लकड़ी। का करे रोज रोज पहुंची रहा तुम्हें तब तो आके। अरे यार काका, जानत नाहीं ना, अब अम्मा का तो मूड खराब रहा, सारी गुस्सा तोहरे ऊपर उतर गए होए। हाँ, का हम उनका लड़किया बच्चा हमरे ऊपर उतरी गुस्सा ना? अरे यार काका, जा, जा, तू का मेहरारू बात लाइक चलत है यार। नहीं, मेहरारू बात ना ली, तो आ बात ली। अबे बारा ना हो, चले भी यहाँ से के हाथ, रोज रोज पहुंची रहबू। तापक ना निकला ना, देखा था जो उनको तो यार। यार काका, तू तो ऐसे छटिया था जैसे जौन आता सौरिया ही गदेला। हाँ, आज घेर तो लू, अबे बरी है। अरे तो बारत तो है यार। बारत तो है यार। अब मैं कह दे जा बेटवा तनी के लकड़ी लेता और टेहना तो ना जा बुलावे, तब तो कहबू ओकर रोटी पोए हमरे अम्मा रखे हैं। काका, जाए चला जाए जो ना, पर हथवा उथवा एकदम ठंडा होइ जाए, तनिको जांगर लागत नाहीं ना। हाँ, तोहरे जंगरवे ना है ना, तोहरे शरीर में खूने ना है ना, पानी में है, ऐसा बतावत है। यार काका, जितना तापे ना है ना, उससे ज्यादा तू हमका बात सुनाए डाया। हाँ, तो तप्पो जिन करा। ना बैठी, कहा चला जाई। एक तो जड़ात है इतना तेज, बरत नहीं ना, ऊपर से आए कि यहाँ। अच्छा ही बताओ काका, सवेरे जौन आटे लैट्रिन करे गा रहे, धोए रहे कि नहीं? ठीक तो नाती। का मतलब है? अरे ना, पहले सब ये कहा रहन ना कि जो ना फूंकत रहन जब ना बारत रहन तब। तो फूंके पे आग बरी नहीं, का फूंका पे मार? अच्छा, गलती होइ गई। गलती ना होइ गई। ये भी ना तोका ना रुके दी थी साले, उल्टा सीधा कुछ कुछ बोलत रहबू जब तक रहबू तू। ना बैठब, चला जात ही। अरे हियाँ, हियाँ। का बा काका? का रे? हाँ। ई जरकिनिया के ऊपरा वाला बान्हे, यहाँ निचवा वाली जरकिनिया का होई गई? का बताई काका, अम्मा धोए दे, हाँ। तब ससुर के नाती हुआ, तीन बैठू अम्मा धोए दे यहाँ। इतनी ठंडी में कौन जरूरत है धोए तोका? अरे यार काका, का तोरी खान हमेशा ये जौन कोकट भरा हुए पहिनी? मतलब का था, का मतलब हम कोकट पहिने ही? और का, देखत तो आज जगह जगह मैल लागिन यहाँ, जनातिन यहाँ है। तनिक कम बोला ना, हमारे बेटवा सुन लेना तो दो तीन तमाचा मारे भाई। का दो तीन तमाचा मारी है? का वा हो, का वा मार की चाहिन करे? अब बाबू एक काम कर, जाकेट एका पहले पहिनत। अरे नाही बेटवा, रहा क्या? अरे पहिनत्या यार, हम बताई। अरे काका, पहिन ले, का बुढ़ाई दाएं सिर जाता, मरबे त लेने जाबे, सब यहीं रह जाए। हाँ, जैसे तू सिर जाता ना, ऊपर वाला पहिन ले, नीचे के पता ही नहीं आई बा। अरे ओका अपने अम्मा के देवे पहिने बिना। काका, अम्मा के ना तो बुआ के जरूरत ही हो। उनके नाती। आराम से मारा करा काका, अपने दाएं जो ना मरचा लाग जात है। का करे, हमरे अम्मा के कहत है। तो का करे जानत है का लगा के आए बाटू? अरे अरे यार। काने में हवा लागत रही। हम कहा तही काहे की चहिनिया? बस ये मचिस से छुआया, फूंक सकत ना है यार बाबू। अरे बेटवा, तनिक अगिया हो तब तो फूंकी। भैया। हाँ? का ते बीड़ी ले है का? ससुर के नाती बीड़ी पीबू तू, हाँ? बीड़ी? अरे यार बाबू, हम तो बीड़ी पिए लगे, बताओ। अरे यार, हम अपने बिना ना व्यवस्था करता ही। तो केकरे बिना करती है? तोहरे बिना मांगत रहे है। असल में मंगाए हम भुला के बजरिया से। अहा, ले आहो। हाँ, हाँ, हम बीड़ी उड़ी ना पीत, का करे ले रहा हम। अच्छा, अब भाई गांजम चले लागा है ना? नहीं, हम बीड़ी गांजम ना चली, बता देते ढंग से बोले। करे ससुर के नाती, आजकल बीड़ी गांजा चलती है तो हाँ? नहीं। काहे नहीं कि तोरे अम्मा मिली है, तुरंते बताओ, हम जाते हैं भाई। वो तोका सुधारिए मार के। अरे नहीं यार कक्कू, झूठ बोलता है, हम कुछ ना पीत खाई। कवन झूठ बोलता ही यार, फालतू है बकता ही करे यार तू आज के। अच्छा ही बता रे। हाँ। तोहरत ना चलती है बीड़ी उड़ी साले? नहीं बाबू, ऐसी बात ना है ना। का ऐसी बात ना है ना? तोहरे चलत हो तब कहा था हमका। अब यार देखा, इस तरह बकता ही ना करा, समझता है कि ना है? हम बहुत दो नाटे साफ सुथरा इंसान है। अपने देखा भाई, ये गुटखा खाए है। गुटखा ना बात है। तब का भरी है? अरे ऊ आटे, अरे ऊ का कहते हैं, ललकई सुपारी। अच्छा, तब बता दे, हाँ। खात ही बीड़ी उड़ी पियत ही ना? हाँ कक्कू, पियत होइए का, हमका थोड़ी पता है। ससुर नाती पता ना, ससुर तू रात हूँ। करे सही से बताओ। अरे बाबू, आग लगावो यार, हम साला आग लगाई तो बरे लाग, देखा, या, बरे लाग। तू तो एक ना एक दिन देखा, अगर कौन पकड़ गया ना, तो वही दिन तोका हम सनई कह देबी हो, जान ले हा। तोका हम पियाओ बीड़ी गांजा सब जनी के। जब देखत तो ना, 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 बवाल होइ जाए। Oh no! ओए! ओकी आवा, ओकी! जल्दी आवा। ई साला हमरे घरक पिछवा का करता है? जवन जवन झंझट रहत नया साल। ला दे हमार गिफ्टिया। अरे दे ताही तो है गिफ्टिया। ले। ई का बा? अरे खांसी के सिरप हिया, पहले एका पिया, पे खांसी भगावा। रात की बतलात रहा तू, खाओ, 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 खाओ करे रहा तू। नया साल पे गिफ्ट लेंगे, गिफ्ट या देब, ग्रीटिंग कार्ड उर्ड सब करवाए ही, 2 दिन बाद देब चॉकलेट बढ़िया वाला बनवावत है। ई कन का होए? अरे तो हम कहत हई सिरप आ पिया। बुखार का होता? अरे हे भैया। ए, रुक, रुक, हियाँ पहले, हियाँ। अरे यार, हे भैया, खांसी के सिरप दे यार, यार। खांसी के सिरप दे यार, का इनकरे घर वाले मर गया हो, हैं? हमसे ना मंगाए पावत रही हैं? हम ना मंगा रहे भैया, अपने लायक देन, हमका फंसावत हा। अरे, ए, झूठ काहे बोलती हा? झूठ बोलती हा? प्यार में इस तरह सच्चाई बोला। झूठ ना बोल सकती। अरे मतलब भैया, वो गलती से निकल गया यार भैया। गलती से कैसे निकल गया? तोका साले नहीं के गाँव में टेस्ट मनई मिला है, सब करे भी ने। अरे यार, हे भैया, मारा ना यार, बतिये ना सुनते यार भैया। हाँ, सुना। भैया, सही कहा था, इनके खांसी आवत रही, एक सिरप दे यार, यार। हम तो मंगायो ना रे, झूठे का ले ला अपन सिरप। अरे। तो ये हमरे भाई को उल्टा सीधा आया है, जो ना फंसावत है। ले। भाग, तहिए भाग, भाग। चल, तोहका बताई था। भैया, घरे ना लिया चला ना, बहु मारा जा भाई। कैसे ना लिया चली, बतावत है, तू ही गाँव में रह के उल्टा सीधा काम करता, चली आज छोड़ दी, बिहान मनबढ़ हो गया। नहीं भैया, हम अउबे न करबे, जानता भाई, खांसी के सिरप ही दे यार, ना हम अउबे न करित। चला ठीक है, वो तो पता लागे भाई, तो कब चलत बताई। चटकीला हो, कहा था अपने मनसेधू क सुधार ले, नहीं मार मार के इनका हाथ गोड़ हम तोड़ ही डाऊ। का गलतिया करे बाटेन भैया? गलती के पूछत जा तू, ये जो नाटे हमरे बहिनी के नया साल के ग्रीटिंग कार्ड दे गए। ना है, झूठ बोला था, हम एक खांसी के सिरप दे गए रहे हैं। नहीं, हमारे अँखिया फूट गए रहे, हम ना देखे है, बताओ तो। अगर खांसी के सिरफिन देख रहा तो का, तो हमरे घर के सामने आए होते, दे होते, घर के पिछवारे का करे गए रहे? हाँ, हाँ, जौन कटाई कुकुरिया बान्हे, आज चबाई लेता हूँ। हाँ, तो उ बान्ही आ सकरवा तोड़ के तोका चबाई लेत ना, बात करता है। कहा थी, इतना हमरे खांसी आवत बा, तो हमका खांसी के सिरप ना लाएगा, दूसरे खांसी सिरप दे करे, तो जो भी आई क्या बात है, जब देखा आए दिन दोहराना लेके आवत बाटे, हाँ। हाँ, तो इनका सुधार ले, बता देते, ये हमरे घरे का आमने सामने या हमरे बहिनी के आगे पीछे दिखाई गए ना, इनका हाथ गोड़ तोड़ के ना, तो इनका हम बैठाई देब, ये बता देते। कब से ता चक्कर चलत बा? अरे, हमार चक्कर उक्कर ना चलता है, जौन तुसे सोचता, मतलब, तू गाँव के मंगाए कुछ तो दइ ना सकत। अरे, तो गाँव के मंगाए रही, जौन आता कि तू खुदे घर है। अरे यार, भैया यार, बतिया ही ना समझते, तुसे का बताए? अब हेमो सुना। दाई करे कुहू कुहू ये करत रहत है। आज जब हम पूछित का करत बाटे, का मोबाइल चलावत ही हम, हैं? हाँ, मोबाइल तो चलावते रहे। मोबाइल ना, बच्चा सुधर जा, गाँव मनई है, तो का ये इतना समझा के छोड़ देते, और क्या होत बहरवा सुने, पुलिस उलिस बुलाए के ओकर जेल भेजवा देत हम। हे भैया, पुलिस उलिस ना बुला इनका, हम खुदे तो तोड़ तोड़ के सही कर देबे, कौनो चक्कर में बाटे ने। हाँ, ये जान ला, इनका समझाए ले, ठीक है कि नहीं? सुधर जा बच्चा। कहते का को देहा तू नया साल पे उनका है? अरे कुछ ना दी, नहीं बतावत यहाँ। कबो हमको गिफ्ट लाके देहा चॉकलेट कि दूसरे का दे जात है? नहीं, हम तो केहू ना करे है। झूठ बोलत बा, कब हम घुमाव लिया गए, ओकर रोज घुमाव लिया जाते बहाना मार मार ना। हाँ। ई भी हमसे बहाना मार के घर से निकलत है, आज तोका चलो तोका हम बताई। अरे हम कहा था कुछ ना करे। चल, ऊपरी पाथ। का बाटे, ऊपरी, ऊपरी ना पाथ पउबे। ऊपरी ना पाथ पउबे, मोबाइलिया चलावे जाना थू तू। एक बात बता देते, ऊपरी पाथा, चूल्हा सैता, खाना बनवा, ये सब करे का तोका। बाजार, हाट, कॉलेज वॉलेज सब बंद, कतौ ना जाए चाहे। ढेर तू अपने मन के हो गया। माई बाबू तोका जितने छूट दे देन, तू उतने अपने मन के होत चली गऊ। हम लेकिन गोबर न छूबे। गोबर कैसे न छूबू? फोनवा छुए बिना तब तक टिकिर टिकिर करत रहबू। कैसे न छूबू? एक चल, पाथ, पाथ नहीं तोका आज बताई थे। गंधात भैया, कहता बताई हम न छूबे का। गंधात है बतावत या, केवल लीलन तेज बाटू बस, कि तो कटर कटर फोन चलावे में। सुधर जा, तोका बता देते, लास्ट वार्निंग देते ही। ठीक है? अब से ना चलाउबे बस। हाँ, और आज के बाद हम देखी ना तोका। हाँ, ठीक है। अगर उ साला घरे आरी बगल दिखाई ना, मार मार ही डंडा से ना हाथ गोड़ तोड़ डाऊ। और साथे तोहरो। उनका समझावा ना, फिर हमका का बोलता है? उनका समझाई? जब अपने जौन आटे सिक्का खोटा है, तो दूसरे का करे कही हम? ठीक है, सुधर जा, लास्ट वार्निंग है। का भाई, तोहार मेहररुआ यार, सबेरवा यार, बहुत बमकी रहिस है। अरे यार भैया, तनी धीरे बोला यार, जानता है, असल में यार, कुकुर चूल्हा फोड़ दे रही, बिना बमकी रही यार। नाही यार, कोनो ग्रीटिंग उरीटिंग कार्ड के ऐसे बात होत रहन। अरे यार, तू अब उहे बात करबे, नया साल आ गया है, मेहररुआ हमार कहत रही, बताओ, हमका ग्रीटिंग कार्डवा देबे कि ना? हाँ, यही बिना जौना हम काहे ना देबे, तू है दो चार घूंचा मारिस, वो तोका सुनान होए। हाँ, सुनात तो रहन। हाँ, उहे। बहुत तेज बमकी रहिस है यार, जौन आटे। हाँ, उ नकार दीन भैया ना, यही बिना आटे। कैसे चले भैया? वो कुछ ना, धान दरा रहे, चार बोरा चाउर आ, उहे उठा के रखवावे रहन, केहू मिलता हम कहे जाई सूरज भैया से मिल जाई। अबे यार, देखा भैया, हम अबहीं जाए ना पाउब, तबीयत हमार आय खराब, जानता भैया, केहू और के देख ले। अरे यार, तोहरे लगे इतना उम्मीद लेके आई, चला चलते यार, केहू मिलत ना है ना भैया। ए भैया यार, आज हम पता है बहुत यार खेले कूदे ही यार, हमार गोड़वा ओड़वा तनिक पिरात है। चला ठीक है, ना जाबे तो चल रही देखित केहू का। हाँ, हाँ, देख ले भैया। भाई निहाद है, पता नहीं कहाँ से ना सारन का सुनाई जात है, हैं? चला आया यहाँ गपर गपर करे।